देखा तो बहिनी, हमार केस किस्मत है, जौन है हमरे बाप देखा कौने लड़िका से बियाह कराए दिहिन। अरे किंचा हाथे गोड़े से अपाहिज होते, यह जौन हवे बोली न पावत, सुनी न पावत, चलाऊ रहा। ये तो बहिनी ऐसे घरहीं बैठा रहा तो न कमाए न धमाए, कैसे का होए, कौनो चीज के वहै नहीं हवे। दुलहिन, आई गई बच्चा, चलो जौन है बता दी, चले तुम्हें का बनावे का पहले रसोइया में, बनाई डारो चली के। हे सासू अम्मा, देवरनिया है, अब पूछ लेब उन्हीं से, आपन का बनावे का बनाई देब, का करे का तू परेशान होई हो? हे दुलहिन, हमका माफ कइ दिहो बच्चा, शुरू से ऐसे नाई रहे हमें। का करी दुलहिन, हमका कुछ होई जाते तो इनका केउ करे धरे वाला नाई रहा। इहे के मारा बिहवा हम कराएन अपने बेटवा के कि जौन है आपन केउ देख रेख करे वाला तो होई जाई। और हम जानित है बच्चा, तुम्हारा जिंदगी खराब है, समझ लियो हमरे बेटवा के साथे। जब तुमका कौनो सुखी नाई दे सकत, कमाए धमाए के नहीं कर सकत है, तो जिंदगी बर्बाद है बच्चा। लेकिन का करी, महतारी होई, जियरा छटपटात है, जनते है। ए सासू अम्मा, काहे का परेशान होत हो? अब तो हमार शादी होइन गए है, अब चाहे जैसे बीते बितौबे है ये, इनका हम सेवा पानी करबे। के जाने कौनो चमत्कार हुए भगवान के, कौनो हुए तो सही न होइ जाए, हमार किस्मतिया नीक होए तो, और नहीं जो हमार किस्मतिया न नीक होए तो नैहरे नाई सुख रहा हमका, तो यहूँ आपन वैसे रहे। लेकिन सासू अम्मा हो, हम कौनो दुख तकलीफ इन्हें नाई हुए द्याबे। जहुली के रहबे तहुली के हम इनके बड़े अच्छे से सेवा पानी देखभाल करबे अपने जिम्मेदारी पे। देखत अम्मा, कौन मेर बात करत हैं? आज खाना मा हमका जौन है खीर बनाए के दियो, खीर। हम खीर खाई थे बहुत। खीरे बनायो खाली बस, और कुछ ना बनायो, खीर। जा बच्चा, जा बनाई लियो, जाके थोड़े खीर बनाई लियो, अपन दे दिहन है, खाई लिया है, जौन इनके मन कहत। अबहिं ले छोटकी मझली से कहा करा रहन कौनो चीजिया, तो नाई करत रही बच्चा। तू कम से कम ध्यान देबो तो अपन के जाने सही होई जाए, अपन बनावे चुनाव, खवाओ पियाओ के जाने सही होई जाए बिटिया। जब से एक्सीडेंट भा तब से यह मेर होई गए, शुरू से ऐसा नाई रहे। हमार बच्चा शुरू से बहुत कमात धमात रहे, बढ़िया नौकरी रहा, लेकिन जब से एक्सीडेंट भा तब से कुल चला गवा इनके। ठीक है सासू अम्मा, जाइत है बने, तो अपन खाना पानी करित है। का करी बहिनी, अब तो बियाह गौन होइन गा है, नीक रहे चाहे बेकार रहे, हमका तो जिंदगी बितवहिन का है। हाँ, नाही तो ये तो हमरे बाप उतना लाचार न होते, गरीब न होते, तो यह मेर बिहवा हमार न करते। लेकिन का करी बहिनी, उन्हों का लाचारी गरीबी हम देखेन है। चलो कौनो बात नहीं, जैसे नैहरे रहत हन कुल करत धरत रहन, वैसे यहूँ आपन कुल करबे धरबे घर से बाहर ले बहिनी। और का करी, का बताई और का करी बच्चा, देखी त हमका बड़ा तकलीफ हुआ त तुमका देखी थे तो, लेकिन का करी बिटिया, अपने जियत तुमका कौनो तकलीफ न हुए द्याबे, न पैसा कौड़ी से, न कौनो खाए पिए से, न पहने ओढ़े से। का करी, हमार बेटवा रहा है, इहो का हमें चिंता सतावत रहा, यही मारे बियाह कराए दिहन है। अगर ई घर परिवार ठीक ठाक होते तो हम एकर बियाह न कराइत हमार बच्चा। का करी, तकलीफ हम तोहार समझित है, नैहर के तोहरे हर हालत जानित हवे, का है का नहीं हवे, लेकिन का करी, बड़ी मजबूरी में हमका ई कुल करे के पड़ा। ए बेटवा, हरदम नाई हंसे के चाही, हरदम नाई करे के चाही, ठीक है? जौन शांति से बैठा करो थोड़े, और किंचा अपने दिमाग के अच्छी अच्छी बातें लावा करो, सोचा करो। हे अम्मा, हे, अबहीं जौन मेहरारू गए है ना, वो कत्ती मोट है, कत्ती मोट है अम्मा ना, जैसे हाथी का बच्चा, अत्ती मोट है ना अम्मा, जैसे हाथी का बच्चा। ई का कहत ह बेटवा? ई कुल मेर नहीं बोले के चाही। हाँ, नाही तो एह मेर न बोल दियो ओकरे सामने, ओका खराब लाग जाई तो तुमसे रिसियाई जाई। जानियो, तुमसे कट्टी हो जाई, बोलबे ना करी फिर तुमसे। ना बोले अम्मा, ना बोले। जौन अपने घर में एक ठो सुंदर के मेहरारू है ना, उ हमसे बोले बस। ई हाथी के बच्चवा हमसे ना बोले, ना बोले अम्मा। एह मेर नाई बोला जात है बेटवा, ई तुमका को सिखाइस है कि जौन हो हाथी के बच्चा है? हैं, को बताइस तुमसे, को कहिस है? जौन खूब सुंदर मेहरारू नहीं अपने अम्मा घर मा, वह है हमसे कहिस कि ई जौन है, ई जैसे हाथी के बच्चा, ई मेहरारू जौन है मोटका है, वह बताइस है हमसे। का ना कहे अच्छा बेटा दोबारा, वो गंदी बात तुमका सिखावत हैं, ई का ना कहे दोबारा, ठीक है? हाँ, तुम्हार मेहरारू हैं, उनसे तुम्हार शादी भय है, जानियो, तो ई का कुल नाई कहे के चाही। त अम्मा, उ सुंदर मेहरारू से हमार शादी करवाए होते हो, हाथी के बच्चे से काहे शादी करवायो है? चली ते मझिला का बताइत है हम, हैं, नहीं तो यह कुल सिखइहैं, ई नहीं बतावो करे, के जाने सही होइ जाए, ये सब और हमका लागत हमरे बेटवा के सही न हुए दिया है। हे, हे अम्मा, अम्मा, हाथी के बच्चा से कह दियो, हमें ताई खीर बना दे, खीर। कह दियो ना, अम्मा, अम्मा। पता नहीं हमरे अम्मा बप्पा के का हाल चाल होए, जौने घर मा बियाह कइ दिहिन हमार बप्पा, कि जिंदगी बर्बाद होइ गए हमार। का करी बहिनी, कुछ समझन मा नहीं आवत है। ए बड़कई जीजी, परेशान न हो ला, हम पंचे बनाइ लेबे खाना। तू रहे दे खाना बनावे का, न तबियत ठीक होए, तोहर पहला रसोइया हुए, कुछ मीठा किंचा बनाइ दियो के बदिया हम सब और काम कइ लेबे, ठीक है? नहीं मझिला, रहा दे बहिनी, हम कइ लेब, बना लेबे, हमका कोनो दिक्कत नहीं है, तबियत ठीक है हमार सब। हे बड़कई जीजी, तुमसे एक बात पूछी, तुम्हार बाप महतारी जौन है, देख के बियाह नहीं करिन रहे, कैसे तुम्हार बियाह ई लड़िका से कइ दिहिन, बताई दियो, कैसे जिंदगी तुम्हार पार होए बड़कई जीजी? हे बहिनी, जब महतारी बाप के लाचारी या गरीबी रहत है ना, त ऐसे कुल बियाह मिल जात बिटियन उनके खातिर, त वह कइ दियत हैं। का करें बहिनी, हमरे बापे लगे कुछ नाहीं रहा है, न पैसा कौड़ी कुछ रहबे नाहीं भवा, त कहाँ से नीक बियाह कइ पौते? जौन है हमार तबियत नहीं ठीक रहत है हमरे बापे के। का करी बहिनी, जौन कइ दिहिन तौन कइ दिहिन, नहीं त हमार तो यहाँ न बियाहवा होत है। हे बड़कई जीजी, बुरा ना माने, लेकिन एक बात हम कहा चाहित है, इससे अच्छा तो तुम्हार बियाहवे न होते, अपने नैहरे रहती, कम से कम सुकून अपने एक जियरा लइके परी तो रहती सुकूने से, अपने महतारी बाप का सेवा पानी करती, और जौन करत रहे तौन करती अपन बड़कई जीजी। लेकिन ये बियाह करे से तो अच्छे रहा कि ना होते। बतिया तो तुम्हार सही है मझिला, लेकिन जौन है दुनिया समाज गाँव गढ़ी के मनई बहिनी जिए न देते, हमरे महतारी बाप का न जिए देते, बाद में हमहू का न जिए देते। जनते हो गाँव गढ़ी में का होत है अब। ई तो जानित है बड़कई जीजी कि अपने समाज में, अपने गाँव गढ़ी में मनई जिए तो सही मा नाई दियत हैं, न कौने उससे नाई जिए दियत हैं। लेकिन बड़कई जीजी, हमका बड़ा चिंता होत है कि कैसे तुम्हार जिंदगी पार होए, कैसे बितैबू। अतनी सुंदर मुंदर तुम रहियो, आ यह मेर के बियाह कइ दिहिन तोहरे बाप महतारी। अब त जौन हुए के रहा बहिनी तौन होइ गए है, का करी, कौनी मेर बितबे करे आपन, हाँ नहीं तो। का भा दुलहिन, ये सब जने कुछ कहती हैं का, परेशान करत हैं कुछ का तुमका? नाही सासू अम्मा, ऐसन कौनो बात नहीं है, सब तो बहुत नीक है सासू अम्मा। जौन है, हम तो डेरात रहेन कि देवरानिन हमरे जौन है बेकार न हुआ करे ना, लेकिन ये सब तो बहुत अच्छी है, हमका बहुत मानत है सासू अम्मा। हाँ, लेकिन बच्चा अपन ध्यान राखे इनसे सबसे, थोड़ा कम बातचीत करो, न ये सब जौन है एहर के वहर पाठ बहुत पढ़ावे जानत हैं। और पाठ है बूढ़ा पंचे पढ़ाई थे की का? हाँ, नहीं तो अपने बेटवा के सुख के नाता इनका जिंदगी बर्बाद कर दी, वो तुमका नहीं देखाता है। दूसरे के बिटिया के जिंदगी बर्बाद कर तुमका बड़ा नीक लाग है, आय? अपने बेटवा का आराम दे दियो खाली बस। बेटौना का नहीं देखे कौने उहमा बाटे जौन है, कमाए खवाए पाए इनका? बता दे हमका। ऐसे बेचारी गरीबे घर के बिटिया रही हमें, बाप तबियत नहीं ठीक रहा, लाचारी में कई दिहिस बियाह, लेकिन तुमका तो मिनहा करे के रहा बूढ़ा। चुप्पे गुप्पे में कुल बियाह गौन कैली, हमका सबका पता न चला। तुम तो बोला ना कुछ घुंघटारा, नहीं बा बतौबे तुमका, हाँ नहीं तो जौन है काहे जिंदगी बर्बाद हो, जहली खामन तहली हम खाए पहिने कौनो चीज का कमी को थोड़ो राखब, है नहीं तो। कतने दिन बूढ़ा कमी न रखी है, जहलिक जियत है तहलिक तुम्हार पैरू जहलिक चाहे तहलिक जौन हो कर दिया हो ना, ओके बदिया का करी है ये बताई दिया हमका, ना बड़े जने ठीक भए तो का होए फिर? चाहे तो छोटका मझिला, कुछ न बोला बहिनी, जौन जेकरे किस्मत में रहत तौन मिलत है तीका। परेशान न हुआ जा हमरे खातिर, हमार जस बीते तस बिताए लेबे, हमका कौनो दिक्कत नहीं है। दुलहिन हाली बनाइ लियो खाना पानी, जब आराम करो जाए के। हे बड़कई जिज्जी, हमरे सब कब्बो तुमका परेशानी नाई देख सकित है, अना तुमका परेशान कब्बो करब हमरे सब। हम सब तुम्हार ध्यान रखब, अपने बड़ी बहिन यस मानत तुमका बड़कई जिज्जी, कब्बो कौनो दिक्कत नाई हुए के पाए तुहैं। हाँ बड़कई जिज्जी, हमहू तुहैं अपन बहिन यस मानब। जौन है कौनो चीज की जरूरत होई, कौनो दिक्कत होई, हमसे जरूर बताए बड़कई जिज्जी, हमसे जितना हो सकी उतना तुहार मदद कीन करबे हम। हाँ, तू सब जनी बहुत बड़ी बात बोल दिहु बहिनी, हमका अपन बहिन बनाए लिहो, हमरे लिए बहुत है हमार बहिनी। तू सब जनी ऐसे प्यार से हमसे बोलिहो, बतुइहो, ऐसे साथे रहिहो हमरे, तो हमका कौनो दिक्कत नाई होए। हे बड़कई जिज्जी, अपने नैहर हाल चाल लइ ले अपने महतारी बाप के। हाँ, नाही तो नेही मन ना बाझी रहि जाए बड़कई जिज्जी, उन्हों के पर तुम्हार जिम्मेदारी है। अब जो जनते तुम्हार भाई हो नहीं हमें नाय करत है, तो तुम्हें तो करे के चाही, हाल चाल लिए के चाही बड़कई जिज्जी। हाँ छोट मझिला, लिए ले बहिनी हाल चाल अपने बप्पा के। का करी, अब खाना पानी बना ली तब जाइत है, तब फोन कइके हाल चाल लीत है। हे जी, चलो नहा लियो, चल के, चलो, उठो ही हियाँ से, माटी मान लागत है कपड़न मा। चला नहाए लियो। ठीक बच्चवा, देखो का कहत हमका, माटी लागत है, चलो नहाए लियो चले। बक, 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 हम ना नहाब, हम ना नहाब, हमरे जाड़ लागत है। सुनई, हे जी, उठी परा, चलो नहा लियो चली के। जाड़ नहीं लागत, देखो इतना तेज घाम भवा है। आए घामे बैठ जाए फिर, चलो नहा लियो चली के। हाथी के बच्चवा, पहिले हमका नाच के देखा, त हम चलबे नहाबे चल के। पहिले नाच के देखा हमका। हे जी, पहिले नहा लियो चल के। आई तुम का बोलत हो? हम नाच के तुमका देखाई यही द्वारा में? आय, एहमे नहीं बोला जात है जी। चलो नहा लियो चल के। ना नहाबे हम, ना नहाबे हम, यहीं लोटबे। आ तू हमका नाच के देखा, हाथी के बच्चा नाच के देखा। अरे दादा रे दादा, अपने बिटिया के जिंदगी बर्बाद कई दिहन। अरे मोरे मैया हो। अरे मोरे मैया रे मैया, अम्मा बापा हियाँ कहाँ पहुँच गए आज? अब का करी दादा, इनका यही मेर देखिहैं तो हमरे बापा का और होइ जाई। यतना नहीं जानत रहे कि यह मेर होइ जाए। अरे दादा हो। अरे मोरी मैया रे मैया, समधिन समधी आई गए। अब का होए दादा? आहि रे ददई रे ददई, यह मेर बेटौना देख लिहा, तना नहीं बताए रहन कि यह मेर है। अरे दादा हो, का करी अभी का, कैसे कंट्रोल में करी? अरे अम्मा बप्पा, जौन है, तुम सब जने हियाँ। अब बप्पा का तबीयत नहीं ठीक रहा अम्मा, हमका फोन कइ दियो तो कौनो जरूरत रहा, इनका लेके हियाँ आवे का जरूरत रहा तुमका? हे बिटिया, कहन रहा, कहन नहीं, एक दाईं चली अपने बिटिया से मिलि आई चले, ओकरे पास नहीं टाइम आवे का, तो हमहीं चला चली मिलि आई एक दाईं, घर द्वार बिटिया के देखियो, बनाई देखियो करे हमन, तो वही के मारा जिद करे रहे बिटिया, कनी मेर लइके आयन, हाँ, तबीयत को ठीक रहा। अले, अले, हाथी के बच्चा का आवा ई? ई बूढ़ा बूढ़ा को, हाथी के बच्चवा, को आए बताओ तो? हे बेटवा, चुप रहा, चुप। हाँ, नहीं तो एहमे नहीं बोला जाता है। जैसे हम तोहार अम्मा होई, वैसे उनहू का अम्मा बप्पा आए हैं। देखो सुंदर मेहरारू, देखत हो, हाथी के बच्चवा के अम्मा बप्पा आवा हैं, लेकिन वो सब तो पातर हाथी मेर नहीं हमें, तो ई कैसे हाथी के बच्चा होई गए? तुमका हम बाद में बतौबे कैसे होई गए। अबहीं चुप रहो, सीधे बैठी हो तो तुमका हम बाद में बतौबे, आ तुम जौन कहियो तो तुमका हम बने खवाए द्याबे, लेकिन अबहीं शांति से बैठो, हाँ नहीं तो। सही मा सुंदर के मेहरारू, सही मा हम जौन कहबे तौन तू हमका बने खवैयो, हमसे बात करियो, हम चुप्पे बैठ जाबे। हाँ, हाँ, सही मा, पहले अबहीं चुपाई मार के बैठो बस। सुंदर के मेहरारू कहिन है, हम चुपाई मार के बैठ जाई, त हमका से बात करिहैं, हमका नीक नीक बने खवैहैं। हाँ, हाँ, समधिन, समधी आओ, आओ, जौन है, पता नहीं, बतैबो नहीं भया रहा है, हमका सबका पता नहीं रहा कि तुम आवे वाला हो। बताए का आइत समधिन, त हम ई कुल कहाँ देखे के पाइत कि अपने बिटिया के कितनी जिंदगी हम बर्बाद कई दिहन है। हमरे सबके लगे रही हैं, तब्बो नहीं सुख रहा। आ यहूँ देखी त हमका लागत कि हमरे बिटिया के यहूँ कौनो सुख नहीं हवे। हे बप्पा, टेंशन न ले, ऐसन कौनो बात नहीं हवे। हाँ, नहीं तो थोड़ा दिमाग उनका नहीं सही हवे। अब पहले से यह मेर नहीं रहे बप्पा, बस जौन है वो एक्सीडेंट भवा रहे एक दाईं, तब से यह मेर होई गवा है दिमाग उनके। लेकिन के जाने बप्पा सही होई जाए, जौन है यह मेर न करो बप्पा, टेंशन न लियो कौनो चीज के, हमका कौनो दिक्कत नहीं है। वो हमरे दुइ ठो देवरान खड़ी हैं, हमका अपन बहिन मानत, सब हमार बहिन ऐसे हैं बप्पा। बूढ़ा हैं ये महतारी ऐसे मान, महतारी हुए, महतारी बिटिया ऐसे मानत है जौन है हमका अपन, तो परेशान न हुए बप्पा। जानित है बच्चा, तुमका कतनो तकलीफ होइ जाई, कब्बो न कहियो अपने जीवन में हमसे। वही नहीं कहत रहे जा जौन तकलीफ होत रहा है, तो हियाँ कैसे कहिहो जौन है तुम हमका। अउर होइ सके बिटिया तो हमका माफ कइ दिहो, तुमका न हम उहे सुख दे पायन, न यहीं बियाह गौन कइ दिहन, यहूँ तुमका सुख कौनो नहीं हवे। जब परिवार आपन नीक नहीं है बिटिया, तो केहू केतनो माने मुहाए, कुल बेकार है हमार बच्चा। हमहू का माफ कइ दिहो बिटिया, अपने महतारी बाप का लाचारी गरीबी तो जनते रहे, का करी हमार बच्चा। अरे भगवान हो, कुल देखि के बड़ा संताप होत है, लेकिन का करी हमार बिटिया। हे अम्मा बप्पा, जौन हमरे किस्मत में रहा तौन हमका मिला, काहे का तू सब जने परेशान होत हो? हमका कौनो दिक्कत नाई है, माफी ना मांगत जाओ, हमका कौनो परेशानी नाई है। हाँ समधी, जौन हवे तू परेशान न हुआ, हम अपने पतोहे का बिटिया यस राखब, आ कब्बो कौनो तकलीफ न हुए द्याबे का। जौन है समधी, जानित है हर महतारी बाप का सपना रहत है अपने बिटिया का अच्छा घर परिवार दे के बियाह करे का, लेकिन समधी हमारा विश्वास करो, कुछ नाई हुए दियब तुम्हरे बिटिया, कौनो तकलीफ नाई हुए के पाए। ना चाचा, परेशान न हो, अब तो बियाह कइन दिहो है, का करबो? हम सब बड़कई जिज्जी का खूब ध्यान रखब, जैसे हम अपने बड़ी बहिन मानित है इन्हें, जैसे हमरे बहिनिये हैं वैसे ये हमार बहिनिये हुए। चाचा, कौनो दिक्कत ना हो पाई, आपके तबीयत ठीक नहीं, ज्यादा परेशान ना हो, टेंशन ना लियो ज्यादा। जानित है समधिन, कौनो दिक्कत ना होई हमरे बिटिया का, लेकिन समधिन तू समझ सकत हो कि एक महतारी बाप के ऊपर का बीतत है, जब बिटिया के कौनो तकलीफ रहत है या कौनो ऊ रहत है, तब का करी, बहुत लाचार, बहुत गरीब रहेन। हमका माफ कइ दिहो बिटिया, हम तुम्हार हरदम हर जन्म का सुख छीन लिहन, माफ कइ दिहो हमका बिटिया। काहे परेशान होत हो बप्पा? काहे का माफी मांग मांग बार बार हमका का करत नीचा देखावत हो? तोहार सबका कौनो गलती नाई है बप्पा, ई महन हमरे किस्मत में जौन रहा तौन हमका मिला, जौन है। परेशान ना हो बप्पा, घर परिवार सब ठीक है बप्पा, हमरे लिए सब बहुत अच्छा मनई है घर में। हाँ, हाँ, परेशान ना हुआ, परेशान ना हुआ, रो ना। हम हाथी के बच्चे के साथे दिन भर खेलित है, दिन भर खेलित है, कुछु नहीं कहित इनका हम। परेशान ना हुआ, रो ना, परेशान ना हुआ, रो ना। ए, तुमसे कहा ना चुप बैठा, नहीं तुमसे बात ना करबे, चुप रहो एकदम, बोलो ना बिल्कुल। ना बोलबे, ना बोलबे, हम अंगुरी धइले मुँह पर पड़े, ना बोलबे, नहीं हमसे सुंदर मेहरारू बतिये ना करे। हे समधी, हमहू के माफ कइ दिहो। तुमसे पूरा सच्चाई नहीं बताए रहिन कि हमार बेटवा केतना उहे में रहे, लेकिन हमका माफ कइ दिहो। का करी समधी, हम महतारी होई, हमरा मजबूरी समझियो।